साला दुनिया में हमसे तेज गोली खेले वाला केउ अबहीं तक पैदा ना भय हो। अब तो हमार मन कहा था भारत के प्रधानमंत्री के एक ठे चिट्ठी लिखी, ओमे लिख दे कि अब गोलियों के टूर्नामेंट होए के चाही, कि आने सारे हम ही जीती है टूर्नामेंट। ए झिंगना। का हो? दम बा, हमसे गोली खेलबे? अरे मर्दवा, देखा था आलू दुड़ुई चढ़ावा था, चली गोली खेली। बस तै कमवे करबे, तोरे बस के ना हो गोली खेले के, तोर हमसे गांड फाट ले, खेलबे का साले तै? हाँ, हमार गांड फाटेल जा। दम हो त खेल ले। यही हमार आलू दुड़ुई चढ़वा दे, चला खेल ले। हाँ, हम तोहार काम कराई तो तू गोली खेलबे। जीत ना पइबे तब तू अब रोज चल जाबे घरे। सारे दुनिया में केउ ऐसन पैदा ना भा जे सारे हमसे गोली में जीत जाई। दू दू बोरिया जीत के घरे रखे है। तोहरे दम हो, चला खेल ले हमसे, तब न जानी। रुका ला तू यहीं, हम जाती घरे से गोली लेके आवत है। लेके आओ सारे जो। एक, दो, तीन, चार, पाँच। मैं का खड़ा आया था, मोताबा खेला। चला सरऊ। कवन खेल खेलबे? तोहार जवन मन का, तोहार मन का स्टिक खेल ले, तोहार मन का रज्जा खेल ले, तोहार मन का गोल चक्कर खेल ले, तोहार मन का कौड़ी खेल ले। गोल चक्कर खेल ले। बताई ला। कै कै गोली खेलबे बच्चा? जै जै गोली तोहार मन का है। हम तो कहती 50 गोली खेला। हम तो कहती 100 गोली खेला। चला सबई गोली खेल ला, बीचा पे पता लगी तोहे। हम तो बिचते है। ले चला सुलावा तो। काव खेलत है झिंगना? का करबे साले, हमने गोली खेलत है, का करे भग? त भाई से, ये हमरी ओर से आवा, जब तू हार गया तो हमने दुनिया तोहे चिढ़ाई। वो तो पता लागी के हारी और के चिढ़ाई। चला बच्चा, मीर हम है। मीर तू कैसे है? नाप ले। नाप ले, देखा, नापा। को मतलब कितना बड़ा झूठा है, ये सो दिखात ना हो। चला, अच्छा, तू ही मीर है, चला। अरे सारे कुकुरा, ओकर ओड़वा उठाए कहाँ गोल चक्करवा लगा रखे है रे? ये करोड़वा हम ना उठा के रखे, चल के आयल है। सरऊ चल गई पहुंचा रहा, उठा के रखे है तू। हारत है, तार गांड फाटत, हमार उही गरा गोलिया। सारे तोरे दम है, तू खेल ले। दम के बात मत करा, अपना गोली लेके आओ, तुरंत खेलब। लेके आओ सारे, लेके आओ। वो नए सरऊ का गोरा मत, उनकर गांड फाट यो ना ही है। आई का है ना? अरे गोली लेके आइए। चला 50 ठो पहले बीचा तब। बीचा था ही नहीं। दोनों जनी ओड़ा दाम सुलाई। भाग सारे, हम सुलाई, तना सुलाई बेलावा हो। ले तो ही सुलावा। हम मीर हई। हम दोल हई। हम दोल हई। तोर हई सारे पनिया हवा हमार करीबा हो। ई कौने सारे के लड़का हन, गोली खेलत हन, इतना तेज हल्ला मचावत हन? देखा भैया, हम पहले बताए देत हई, जे रज्जा उड़ाई ओकर पूरी रानी रही है। सरऊ लोग, ये तो लोग गोली खेलत है, गोली के खेलत है। अरे, अरे, अरे। एकदम से भाग गया सरऊ। हैं? गोली खेलबे? खेलबे सरऊ, पढ़ाई लिखाई के ना है, जुट जुट के गोली खेलत है, हल्ला मचावत है, खेला सरऊ लोग, अब पता चली। करे सारे झिंगना, तोर बाऊ कितना चूतिया मनई है रे। बाक मत मोर बाऊ ना है, कर बाऊ हुई है। बाक मत, हम सोचे तोहार बाऊ है। करे सारे तभी कौन मनई रहा, सारे मार हमने गोलियां।